कहाँ मर गया ई कलुआ सार? ए दखिनहा, दखिनहा, कलुआ, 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 ए कलुआ, ए बसंती, पता नाहीं सबनौ जैसे भांग पी के सोवा हुए। कौनो ई नाहीं है कि जवाब दइ दिए, समझ में नाहीं आवत। अब देखत ही कपड़ा लत्ता धोए फैलाए यहाँ पहुड़ी बैठी हुइहैं, लेकिन काहे जवाब देइहैं? जानो कौनो कुकुर आए भौंकत है, भौंक के चला जाए। भाई अलगान यहाँ ना, अलगे भए के बाद तो परिवार वालन का कोई फुटही आँखी नाहीं देखा चाहत। यही हम्मे का देखिहैं, बहुत परेशान होइ गा ही एकरे लड़िकन से। हैं, अबे तक बर्दाश्त केहेन, अब नाहीं बर्दाश्त होत। जब तोहार हमार रास्ता, खेत बारी सब अलग होइ गए, मंजिल अलग होइ गए, तो अब कौने बात के लिए तंग किहे हा परिवार भर हमका? ए दखिनाही, दखिनाही, तोर दुश्मन ना आही, रहबै तोर जेठौतवे, बोलि दे, निकरि आओ, अतनी भांग पी के ना सो। का भाई बड़े जने, का नट्टी फारे डारत है? कलुआ, कलुआ, कौनो मेर लड़कन का खवाए नहुआए के सोवाएन है। अब्बे हाड़े लगिहैं, उठ के गली गली टहरे लगिहैं। हाँ, तहा चकरत हा हियाँ जवन। गए रहन गाय बाँधे, खुटियावे गए रहन। बतावा, का बाय? तोहरे नाय घर दुआर, खेती बारी, मंजिल, रास्ता अलग होइ गया, हमरा सबका अलग होइ गया। हमरे सब कौनो तुहें तंग करे नाय जात ही। जब बोले बलकारे नाय जाए तो का करे बड़े जने आए है बोले बलकारे? चला, एतनी देर बाद बूड़ी रहू उतिरानी तब, कब से चिल्लात है गटई पिराए लाग, तनिको अदब लिहाज नाय ना। ए दखिनहा, एक बात कान खोल के सुन ल्या हमार, अलगौझी भए के बाद रिश्ता नाय बदल जात, रहब तोहार जेठवे हम, समझ में आए? तू अतनी बड़ी ना होइ जाबू हमसे, रहबू हमसे छोटे। अब लाठी मारे काई नाय फाटत, आ केतना अलग होइ जा, रिश्ता नाय खतम होइ जात है, समझ में आए? जवन आए के नट्टी फारे, नट्टी फारे, तमीज भूल गऊ बात करे का। यह बदतमीजी तोहार औलादे सीखे हैं, यह तू करत हो। ए बड़े जने, फालतू बात के बतंगड़ न बनवाया, हमरे पिता कोप न लगवाया। मने हम यह तो कहत है, काहे नट्टिया फारे चिल्लात है? एहमा कवन तोहार बेइज्जती कइ देहन? वह वाली बात ही, जे सुनत है ना, ओका मनई बहुत सुनावत है। यह बड़की जिज्जी के अगवा बोले के हिम्मत नाय परत, मुनुन मुनुन करत हो। और हियाँ आए के बड़े नट्टी फार रहा। अब का हमार बेटउआ कह दी, सीधी सी बात बताओ, हम ज्यादा बहसबाजी में नाय बाझी ही। हम पलवार से अब बात कइ के अघाय गए ही। जू भर गा बा पलवार से बोले के जियरे नाय कहा। अपने औलाद क करतूत सुना। पहिले त तोहार औलाद जंजीरी खटखटाए के भागत रही, गेट खटखटाए के, दरवाजा मुहारा खटखटाए के, लाठी मार के ऊपर निकल लेत रहे। जब तक हम उठ के आवत रहन खोले, तब तक भाग लेत रहे। हम सोचते रह जाई के आवा खटखटाए के चला गा, लेकिन अब डिजिटल तरीके से हमका परेशान करब शुरू कइ देहे हैं कल्लू तोहरे। वोसे निमहुर काटे से त हम परेशान होई। 100 बार कहि देहे ही कि सात दुश्मने के घरे चला जाए, लेकिन अपने घरे न जाए। बड़की जिज्जी खिया न जाए, ललका खिया न जाए। कान ऐंठ लेहे ही, कतनु बड़ी गर्ज पड़ जाए, लेकिन तोहरे सबके दुआरे कदम न धरब। लेकिन उ भवानी काटा माने का तैयार नाहीं है बिल्कुल। आपन पलवार माने बैठा है, ई ना जानत सब अंदरे अंदर गटई रेते के बैठा है, केहू ओका आपन नाहीं माने है। अरे का पागलपंथी वाली बात करत, वह कहा गा है मेहरारू के नाक न हुआ तो मैला खाए। अरे भले ना आवा हमरे दुआरे, हमहू ना चाहित, हमहू ना मरे जात ही तोहरे सबका कि आवा हमरे दुआरे बोला बलकारा। हम कहत ही वो मोबाइल पर मैसेज कइके परेशान करत है, डिजिटल तरीका ई हुआ था। पहिले जात रहा दरवाजा खटखटाए के भाग आवत रहा, अब व्हाट्सएप पर मैसेज कइ दे और डिलीट फॉर एवरीवन। ओका पहिले मैसेज कइ दे, पढ़े के पहिले ओका डिलीट कइ दे कि ओका केउ ना पढ़ पावे। ऐसे हम तंग होइ जाइत, हम सोची थी का दिक्कत ही, का लिखिस, और काव डिलीट कइ दिस। यही पसो पियस में रात बीत जात है हमार, और हम नाय समझ पाइत कि का कलुआ कहा चाहत रहा और नाय समझ पाए हम। मने एक बात ही नाय समझ में आवत कि जब एक बार मैसेजवा भेज दी तो डिलीट करे, कुछ करे, तोहरे लगा तो पहुँच गा ना। और हम आज ओका हरक देब बड़े जने कि मैसेज का, वह घरे क ओरी नजर उठाए के न देख्या, जे तोहरे महतारी का झोपड़ी में लाए के बैठाए दिस, कुल मकान हड़प लीस, ओसे रिश्ता रखे जरूरत नाय ना। कवन हमा कि तोहरे न नींद आवे वाली बात है? अरे लिखे हुए कुछ अंट संट, वह डिलीट किए हुए, फालतू के बहाना ढूंढ के आवत है बात करे। हम जाई आपन टहल करी, हमरे इतना फुर्सत ना आई है तोहरे सबसे बोले बतलाए के। देखत हो भैया लोग, यह होत है अनपढ़ मेहरारू से बात नाई करे के चाही। इनका तो बतावत है कि कौनो परेशानी है, कौनो दिक्कत ही, जौन कल्लुआ लिख के डिलीट कइ देत है। ऐसा का लिखत है, गारी गरौज तो नाई लिखत है हमरे ताईं, जौन लिख के डिलीट कइ देत, हम पढ़े ना पाई। अब इनका ही देखा, कौआ कान लगे, जानत यहाँ बहाना ढूंढ के लड़े आए हैं। आप बतावें कि अगर केहू मैसेज लिख के और डिलीट फॉर एवरीवन कइ दियत है कि और कोई ना पढ़ सके, तो चिंता होत है ओका कि ना, बार बार दिमाग में आवत है कि ना? हमार तो नींद उड़िया। आप सब बताइए, आप सबके लिए साथे होत है ऐस कि ना? वीडियो कैसा लगा, कमेंट में जरूर बताया भाई।